ए छोटकी दुल्हनिया, अरे बहिनी, ऐसे का करत हइन? दू दू जनी लपटिया खाना बनवत हइन दिन भर। चलबू धान पिसान कटाए? बोलाइ ले चलतीन, धान कटवाइ लेतीन, अकेले हम परेशान होत ही। का चिल्लात हऊ? चला हंसिया लइ ला, दू ठे दरेती और चला धान काटे। त बिटिया का करही आई है, इन्हें मौके पे त चले धान नहु कटवावे ना, हमही दू जने काटब का जाना। तो बिटिया पटिया थी मर जाता हो। इतना इतना खाथिन का करही, चौले त नीलथिन। तो का हमार बिटिया सब दिने खाए का? चार दिने का आई बाटे, रहे दे तू ना आराम से। खिचड़िया में भेजत हू तो एक एक बोरा चाउर। तो खिचड़िया में दुनिया के जात है, हमरा ना जात है, दुनिया के रीत है। आई त हन पड़ोसन के बिटिया के कटवावत हन, तब ले जात हन भर के, तोहार काटत हन, बोलावा ना काटे तब हम काटब, नहीं त ना काटब, जान गयो कि नहीं? बिटिया हमार धान काटे ला तोहे देखात बा। तब का करे? जा दोनों जनी काटी आवत जा। का काटी आवे? धान और का? हाँ, तीन तीन बोरा लाद दे, उ बिटिया के आवे काटे ही, हम ना काटब। तो तुसे खातू नहीं, चावल ना खाबू? ओ नहीं खातिन चावल। वो जिंदगी भर खाई ही का बैठ के? हेत्ता हेत्ता खात ही, हेत्ता हेत्ता। तोहर कमाई, तोहरे भतार के कमाई, तोहर भाई बाप देत है। नहीं, ये खात ही। नहीं कमात, तब के का कमात है? नहीं, तोहरे भाई बाप के कमाई खात हिन, अबे हमार खात हिन। खाए चाहे जिन खाए, धान कटवा ले तब ले जाई 10 बोरा, जान गयो कि नाई? रोज हेत्ता हेत्ता 10 बोरा दई देथू, ले चली जाथिन तब नाई क्या तू? तो जा बिटिया के हमरा लिया के जा, तू सबे जा, दोनों जने जा। हाँ, खाली बिटिया खाई का हेत्ता चावल, अब हाँ, दई तो खाई नहीं कुल। बिटिया के पटियती मरी जात जाता है, तीन तीन जनी हैं तब ओकर पटियती लगे हैं। ससुरे से अपने जांगर चोराए के आई हैं, यहाँ आराम करब, तो ये चली हैं वहीं आराम करई। अरे हटावे भी ना। अरे, तबई जांगर चोरा हियाँ आई गए, न काटे न पड़े। नहीं, उहू खटई, इहू खटई। अत बिटिया के कर रहा है, तहरे ही आई ने। हाँ, तो हमरे बिटिया हो ना। तब जानत तो बटबे के हो, हम नहीं करे तो एको काम तो हमार बिटिया करे। हाँ, बिटिया के सिखा रही है काम दे। काम तो देबे करे, जहाँ जाए ओकर सास ननद रही करिए, तोहरी के नहीं, नहीं। रंगाई ले हौ, चुनरी चली हौ, ये पहिर के जाबू धान काटे? तब का पहिन के जाब? दई लुगा पहिन लेई। अपनो देखा कितनी अच्छी लुगा पहिने हैं, हमें है ही दे हैं, सड़ा नहीं गया। अरे तीन निक बा, की निक बा, सादा सिंपल ये पहिरे हो तू। हाँ, तो दे तू, चला दे एक खे। तब तो ना देबू, काबू रहे तो हमरे बिटिया के दे देई। बिटिया के देखे बदे तेजे रातिन देई बदे। जाता ही काटे, ओनाहू के लिया जाब। हाँ, ओनाहू के लिया जा। छोटको जनी चले जाओ तू। तार बिटिया ना जाए का? हमार बिटिया जाए तो जाए, आए तो पूछब ओसे। जाए के मन कहे जाए, नहीं तो हम चलब, चला। जब देखत तब पर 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 लगाए रहत जइहीं। ए बिट्टी, पूछत है जाए तो जाए, ना जाए तो ओकर मन कहे जाए। कह देब डाँड़े खड़ी रहू, उन्हन से कटाओ। आई हैं बिटिया हमार के धान काटे, इनकर से गायबे। एक तो मोट के बा, खुदे नहीं खसक पावत। का मम्मी? अरे उन्हन देखत हो तोहर पटियती करत हइन, कहत हइन चलई वो धान काटे तब चलब। खिचड़ी ले जाथिन, बखीर ले जाथिन, इतना इतना खाथिन भात। हम नहीं सब धान काटे वाली देखात ही। हमार सास ससुर जान जाई हम खेते खेते धान काटत ही त बताई, कहीं गई हो नैहर में धान काटे। उहे तो कहे, अपने घरे खेते में जमइये ही नहीं, उही के मारा यहाँ चली आई, आराम करे के मारा। तो ये सभी पटियाती लगाए हैं दू दू जने। अपने ये कबहू आज तक हम खेते के डांड नाई देखे गए, और ओकरे बाद यहीं चली हम काटे। ससुरे में हमार ससुर लोग ना घरे से बहरे नाई निकले देते हैं। ए, हम ना जानत हई, उन्हन सुन जाइए तो रहा ना आए। आज तक मेड़े डाँड़े नाई गई है, और इनकरे ये चली काटी, बिहान फोनो नाई केहू बताए त का कहीं करे पतोहिए गई है मैं काटे। हम खुदे नाई जाइत खेते में, इन्हन काटे हुए हईन, गरीब घरे साइन सोचत है खटाई ले जाए के का करम। तो तब सोचत है तब कहू चली जाई, हम खड़ी रहब इन्हन से कटवाए ले। डड़वा पे खड़ी रहू, मेड़वा पे दू पूजा काटू, कह दू काटत जा, काटत जा, लोहकारे रहू, खुदे काट लेही। हाँ। एक पूजा काट के खसक न पाबू, वहीं बैठी रहू, कह दू भौजी देखत है दुल्हनिया खसक पौते नहीं है, का करी? का पिढ़ाई लेके जाई, का मत से कटवाई? हाँ, और का। जाए हंसिया ले बहाना कह चल दा। जाता ही डाँड़े बैठे, अपन रील देखब, गाना गाउब वहीं, और एक आख रीलौ बनाई लेब। एक आध बोरा लाई ले चला, उही चबात रहू बैठ के, हम सबे दर्रब बड़ी बोला तू। नहीं ले, जवन का बोरिया तू चला चबाऊ ही डाँड़ बैठ के। नमकीन मिलउ तू चबाबइ करित। नमकीन मिलउ तू चबाबइ। हाँ, तो लाई नमकीन मिले के लेहे जा तू ना। और का टाइम पास होए। चल के मनई के नहीं है, धान काटे नहीं टाइम पास करवाई थे। जल्दी से दरेती हँसिया लइके आओ ने तार सेंगूर और है जौन लाली लाली लगावत हूँ ना, बताई बहुत मेकअप करके बैठ बू। ये छटंकिया ना पातर के देखा है कि बा, फूकई ले आवे, इतना बोलत, इतना बोलत कर कर कह के, ई तो हमरे चानी के बार भी ना लागत। हाँ, तो हमरे भाई के बझाई ते दिहू, कन्नी के यहाँ सौनी बौनी लिया के, एक ते तनी बड़ी बा, झाँकत है, हैसे कह दे, अब वहाँ खड़ी होई जाई, त हे हैसे कह के देखी। इतना ल खात है, लेकिन मोटात ना, ऐसे के बा। मोटात बोलत है बन बिच्छी ऐसे। चल मम्मी, तब जात ही हम, हँसियो जा, उसियो लेके हँसिया लिया जाब। जब तोहरे पटियती बा त काटा, का करबू? तोरे दमादे के फोन आए ना, कह दे बाजारे गई हैं चाउमीन खाई ना। हाँ, कह दे देवे। हाँ। करब, कह दे। चल जात ही। बिटिया के पटियती लगाए हाथ गए ना, अब जाए बिटिया हमार तबे से जाए। ले ले हँसिया हुई बात तीनों दरेती दे दे हो जा। जा, जा, लइ ले, का लखत हउ अब? एके खरीद दे तो हाउ आवे। हाँ, आओ, हमहू चलत जा काटे, आवत आही। चला, तू तो हमरे माई के चक्कर में पड़ी रहत हू। हे दीदी, आवा, लिपस्टिक जिन लगावा, उहाँ भतार देखे ना जाता हूँ। अरे, छोटका सजत रहे। सजत रहू, भतार देखे जात हऊ का? सजत रहू, चला जल्दी से। अरे, कई दीदी ने बोला, बुका कटे ने चली क्या? बैठी आइन है। उन तो अपने जुल्फी संवारे भरे खोत हिन, बोला तुम जल्दी से। हे दीदी, आवा धान काटे के बा। इन्हन तो मर जाथिन, बिने हमरे ना जाइही। भतार गाड़ो लोगी का? का का करता हुआ है? खिचड़ी आई जाए, 2 महीने बहाई, तीन तीन बोरा लाई जाबू, भर भर। और धान काटे में का तो का चिरैयन की नहीं है। बड़ा तो उन्हन के पिरात हमार माई दई देत है। नहीं पिराए ना। तोहरे सब एक माई के नाई आटत, एक ढूंढी नाई देतीन, तो एकर मतलब हमरा माई न दे क्या? काहे के न देही? खटी हम से, अब बोरा भर भर ये लई जाए। उहे तो एक बहाना रहत है बिटियन के ढोवे भी दे। हाँ। नहीं तो तू सभी दे दे, साल भर में एक दिन हमार माई दिल खोल के देत है, ढाला कई के, "लई जो बिटिया, लई जो।" तबे बोलाए ले तू, ढाला लाई लाद के लई चला जात है। चला पहले खेतन चला। हाँ, चला। चला, आवा जल्दी से, काटे के बा। जा, जा, ई सौती के लिए आए बिने। चल तू जल्दी, जल्दी। देखत ना आई हो। चलत तही मर जाई का रे? बिना सौती के लिए आए, सभी उठी ना हट जाइए उ लोगी। सवत हमार बनत है न हो, हमार सबकर। काहे के आरती कई देने? आरती कई देने। बिना हमें लिया जाए ना जाबू का? खाली घर आए हो चपबू का? चपबू का? केहू ननद से धान कटवावत है, ननद के सब पूजत है। हाँ, अगरबत्ती ओत्ती लिया पूज देई। पूज देई। हे, अउ डाइन भाई बिही के चक्कर में। हाँ, तो चुरैली के संगे रही रही डाइनई होई ही ने। तू हाथी के संगे रही रही मोटबू, मोटे होबू हे ने। चुप रहो रे भौजी, मान नैहरे के यार हो देखाता। चल तो उन्हन आगे आगे चल, हम आवत ही ओका लाइन मार के। हाँ, पटई ही यारे कब, धान न रहे दे, ना देखब, नहीं तो उन लोग सामने माँ बेइज्जती कर देबे। चल। हाँ, चला जल्दी से। हाँ, चल। धीरे धीरे चला, इन धस जाता हूँ। धस जाता ही तो का खेतवा लेहे जाता ही का? ई गड्ढा होई जाता न दीदी। तोहन केतना बात कैसे आवत है रे, बहु बात जोते रहत है। हमार कनवा फाड़ न वो का बोलत बोलत। तोहार ढेर कनवा फाटता। देखत नाहीं हो, माइक लगाए हैं। माइक लगाए हैं, देखत नाहीं हो, गाँव रमाड़ होता दरसवा किए। गोड़वा देखा जहाँ धस जात तार गोड़वा। हमार कितना इज्जत होत है, काल जा पूड़ी मिले, वाह, मजा आए। हाँ। तिलक है, चाउमीन रेलब। हाँ, मिले तो। और जब अबहीं काटने की भवा है, छनछना तो चलत जा, माई लगे चलत जा। सुने, भले नैहरे में आई है ना, हाँ। घूंघट लाई को लिया जब पाते में, हाँ। ओकरे बाद ले चाउमीन रपा रप अंदर घूंघट के नीचे दाबे, गोरी गोलगप्पा, गनवा नाई सुने, वैसे ही दाबब। हाँ। धनवा काटे में तो चरचरा था, वो चला माई लोग चला, और जब लइया ढुंढवा खाए के रहता का तू, माई रे, आउ चुरवा कुटा के भेज दे, लइया ढुंढवा और भेज दे। जाना तो खाए बदे तेज अही। का दिन हरियर है धनवा माई कुटा जे बहुत मीठ है। कटे तब न कुटाए। का ढेर बोली आवत है छटंकिया के। दीदी आओ तब आओ मारो, एक तो मजबूर कर दूं, मार दे, जान जाओ कि नहीं? तो और चला, का ना? चला जल्दी से बे। दांत देखा दुनो जनी के, जैसे पियर मेघा, कबहू मन जनई नाहीं करतीन। कन्नी कैसे हमार भैया चुम्मा लेत हैं नेनन के। मुँहा नाहीं गन्हात निबहुरा के। चल, बढ़ चल, चल। ज्यादा बोला तो, ई गलकिया ना के फाड़ देबे, बहुत आइन है। चला जल्दी से आगे बढ़ा, खाली का रे, वही छटंकिया के पीछे पीछे तहूँ बौरान है। एक टाइम रहा है, कहत रहे, "अरे माँ, दीदी आई गइन, दीदी आई गइन," गोड़ धोवत जात रहू। अउ आज ओकरे चक्कर में तहूँ बौरान हो, जब से उ आई बा, तहूँ बदल गई है छोटकी भौजी। तो का करी? का करी? तार सेवा करी का अब? हमार का करे सेवा करबू? हाँ। अपने माई के सेवा करबू की? खाली खाए बदे आवत हैं, 1 कुंटल खा जाई, खा के चली जाई हैं। हाँ, चला पंचायत जिन करा, काटत जा, हाँ, चला। चला जल्दी से, आगे बढ़ गया बा। जाए बाटे केला चढ़ावाई। आउबो की बहुबात जोते हऊ। चल रे आ। काटा जा, हंसिया लाई ला काटा। ऐसे बैठा। हम त ना काटब, हंसियवा नहीं ना त काटब का? हे लइका आई है। हे। लइका आई है हम। जानत रहे तू ऐसे ही बहाना करबू, ई ना त लइका आई है। ऐसे बैठा रची के। हाँ, काटा अब अपन। ए दीदी, देखा। सोचत ही तोर बटइये रेत देई। तोर बटइये ना रेत दी का? और हे जुल्फिया ना, ऐसे करा। खोस ला, ओहरे खोस ला। जुल्फी बाद में संभारू। इनका कैसे धोड़ोई चापी दे डंगरा के। अच्छा, छोड़ दियो ना, तैसे काट दे बाबा। हाँ। हमहू काट देबे, ज्यादा मत बना। नैहरे में आके बहुत बड़ा था ए बड़की भौजी, काट। हाँ, काटत तही, अपने काटे, अपने बैठी है मोट के भाई एक काम करे, इनका गटइये छांट दे। हाँ। दस छिनारी के, हम जनते ही नहीं रहे, नैहरे माई के छिनार धान काटे पड़े। का हमरे मुहना में छोक देबू का? सही से धरते ही नहीं है। छिनारी जुल्फी संवारी की काटी। एक काम कर, तू जूड़ा बनाई ले। ओ हरे काटा, हमरे लगा कहाँ घुसी आवत हूँ? छोटा था नान, सोचा था नान का पहटा पकड़ लेम ने। काट यार। एहर काट, हम जात हई ओहर काटई। केहर? आय मोरे माई, हवा देखा चली गई हमेशा एक बजाई के। तू तो जैसे तिरछा ताकत वैसे तिरछा पहटवा ले जाता हूँ है। का छोटका तहूँ ऐसे बोलत हऊ, जैसे दीदी बोले ऐसे तहूँ बोलत हऊ है। का दीदी से कम है क्या? केतना कर करही अहिन। का कहू है? कुछ नहीं। कहते केतना नीक हऊ। हाँ, नीक है। नीक हऊ, हमार कहाँ गइन है? जहाँ गई होही महारानी, अब हम का जानी, तू ही तो भेजू है। हम भेजे हैं, पगला गई है, ओकर बाद हम मरबे के। अद गई है, बैठी है, बोलाउतुन काटा है। कुछ कमी उमी होई बताया है मिस्त्री, खाना था है, कहत पानी उनी लेहे आई। का हो? अरे राजू, मरबक लखा था है। अरे? जा राजू, तोसे बढ़िया हमहिन है। इता यार हमार सरवा हउए। का हो राहुल? का हो? का सार राम, बड़ा भौकाल मारत रहा, बम्बई में मैनेजर रही। अरे तो यार, बम्बई में रहे, गांव देश में आए है, आपन काम हो रच के कइन लेब त का भा? ई आपन काम करत है, ईंटा गारा करत है। अरे और का, मजदूर का कतौ से बन के आवत हन का? चला ठीक बा भैया, तब कइले। मजदूरो त आदमी यही होत हन। हाँ, तब का डिंगत रहा कि हम मैनेजर रही। तोहरो घर और बनावे के होई ना त बताया। अरे तोहसी हम बनवाऊ, अपन घर गिरवाऊ का? अरे राजू, हम घर गिरावे वाला दिखात है का? चला ठीक बा, जात है तोरे तई दीदी सारी है मिले, उन्हें लिया जाए के है। ठीक बा, जा लिए के ठीक बा, गाड़ी बले खट ले, संझा का आया तब जौन रहे बर विदाई दे दी है। तू तो राजू बड़ा बेइज्जती करत है हमार। अरे मनई है, खट लेब तो का हुआ है? वही त हमहू कहत है कि कई ले, मैनेजरई करत रहे, आज लेबरई करत है। वही हाल फाने है, छोट के रहत कहा डॉक्टर बनब, मैनेजर बन गया, अब आज लेबर बन गया है। हम कबहूँ बैठा ना रहे, बम्बई रहे, बम्बई में काम करी था, घरे रहे। सही कहा था, घोड़ा खच्चर कबहूँ जल्दी बैठते ना, लोड कूद जाते हैं। तो वही में खा। ए राजू, देख ले, बेइज्जती करत आटे हमार। ले अउता बेटवा, जल्दी जल्दी घमला भर देत। पा लागी। अरे दामाद जी, तू आइ गया? हाँ, माई कहत रही, जा पतोहिया के लिया आवा, तो हम आए हैं। गड़िया वहीं रस्तवा में आई नाई पास, तो वहीं रोक दे। चल, भले की है। सरवा देखान रहा पिछोर मा, कैसन देवाल वाल प्लास्टर करता। अरे वो पिछवा घर ना प्लास्टर भरा है ना, तो हम सोचे करवा दे, अपन नहीं हमारी दूसरे के नाई करता। अरे हमसे त कहत रहा ससुरा की मैनेजर रही, अब यहाँ सरवा इंजीनियर भा बाटे। अरे तो बम्बई में रहेन या घरे आए हन तो काम न करही अपने घरे के? कवन काम करही, लेबरई करत हैं। चला तू पानी वानी पिया। चलत ही पानी पियब, कहाँ गइन? गई हैं बेटवा होटल में, चाउमीन पिज्जा खाए के मन रहा उनकर बहुत। उनका तो जानत है, हाथ भरे के जीभ बा। तो उनकर कहीं ते हाथे के जिभिये भई रहत है। और सरहजिया कहाँ बाहिन हमार? सरहजिया गई हैं धान काटे बेटवा, आज धान कटत रहा तो दोनों मिली गई हैं खेते में। पूरब वाले खेतवा में कि पच्छू? हाँ, वहीं कतौ गई होइहीं काटे। चला ठीक बाटे, तू मम्मी पानी निकाला जानू, हम तई देखे आई सरहजिया कहाँ काटत हइन। नहीं, खेते में का करे जाबा, चला पानी उनी पिए, बैठे आराम करा। अब इतना दिन बाद ससुरारी आए है, वहाँ 1 घंटा में भागव जाबे, डोल टहल लेई तई खेते की यारी। अरे वहाँ उन्हन खुदे ही आवत है, नहीं मिल लिहा घरे। निकाल मम्मी पनिया, हम देख के आवत है। चला। हाँ, केतना वो गई हइन होटलबाजी करे, उ हम जानत हई न, पता चला वहीं धान काटत होई। हम देख के आवत हई न मम्मी। नहीं, खेते में जिन जा, चला पानी उनी पिए। हाँ, पानी निकाला। अब हाँ, खेते में जइहीं तब पोलिये खुल जाए कि बिटिया हमार गए धान काटे। अल्ला, अल्ला बहिनी, ये तो खेते में चला गएन। अब हाँ, हमरे बिटियवो को देख लेइहीं, पकड़ लेइहीं कि आबे धान कटावत है। अब का होए, बेइज्जती बहुत बड़ी होए हमार। चला जाए तो बिटिया हमार संभाल ले, अगर मेड़े बैठी होए तो कह दे भौजाइन से कटावत रहे, का अब है, संभाल ले उ खुदई। ए छोटका हो, एक मनई देखाता। उ मनइया देखाई के वहाँ अलमारी में सेनुर के डब्बा रखे रहे, ना लेके आऊ है, चीनी के डब्बा उठा लिया आऊ है, तब अनहरी छाए रहा। उ मनइया तोहे देखाई के बहुत इतना निक के बा गोर के। जा पटाए ले गोर के बात है। अरे हे भौजी लोगे। का भा, साँड़ वाड़ मार देस का? अरे चुप, हरजइया नहीं, साँड़ का मार दे, कहत ही ना। उ जौन मनइया देखात आटे और केहू ना, तोहार नंदोई हन। चिन्हत नाई हउ का? सुन हे भौजी, अपने ससुरे में हम बड़ा भौकाल बनाए हई कि हम नैहरे में कुछ करती नाई, जाइत सेवा होत है, रानी की नाई रहित है। जब वो सब जनही कि हइया हम नौकरनियन की नाई धान काटत ही, त हमार इज्जतिये चली जाए। आवत हन जाने, कहि दे गई हैं चाउमीन खाए बजारे में ना। हाँ। बताए जिन। सही कहा। हाँ, हाँ, हम जाता ही, ओहर निकल जाता ही। ते पगलाई गई है का? उहाँ जाए के कहतन कि माँ भौजन बहुत हमार सेवा करत हन, खटावत हन। हमने उन कहत है ना, उनका मतलब कि हमार भौजइन हमरे लिए नौकरानी हइन। बताई देवा जाए तब मजा आए। अरे मोरे माई रे। हाँ, ते समझे ना। आवे तो बताई देब, कह देब उछड़ उछड़ धान काटत रही। हाँ। आवत हई चोर। काट ला धनवा। अरे कतौ रोली देखानिन है? हाँ, देखानिन है। हाँ, कहाँ बाटिन? तोहे देखिन भाग गइन। घर आ गइन, धान वान काटत रहन, कहत रहन कि चला हम धनवा कटवा ले, नहीं चली जाबे तो कैसे काटबू तू सबे? हमें तो कहत रहिन हम नैहरे में अपने टिक्के पे सेंकित है, मम्मी तो कहिन खेते में बाटिन, कहाँ गइन? देख के भाग गइन का? तोहे देखिन ना भाग गइन। अब जानत है नंदोई का कहत रहिन कि कहि दिहु कि चाउमीन खाई गई हइन। ऐसे कहिन ना? तब और का? ना? चला ठीक बाटे, तब आज हमने लिहाउक जाबे। हाँ। जवन आई है नहीं टिक्के पे सेंकत हइन ने। देखत हई हम धान कटवावत रहिन। हम लमवा से देखे ही तीन जनी बैठी रहू। अब हम कब से दुई जनी होई गऊ। और कहन तोहे देखिन भाग गइन ना, तू देखता त बिगड़बो करता। हाँ। बिगड़ी त ना, हमरउ घरा धान काटे के परा बा, लेकिन एनसी कटवउतई ना हमार माई। अब लिया के जाब, नहुस कटवाउब, नैहरे में कछार मार मार धान काटत हइन, और उहाँ कहीं कि अरे मैं काली हो जाऊंगी। अरे सैया, मैं कभी काम नहीं की हूँ। भैंस हो जाई काली होई के। हाँ, ऐसे जिन कहा। तब काहे कटता ना लिया जाए, कटवावा करा, का करही मोट के भैंस है सोई। आज जिन मारा ऐसे ऐसे कह के। हमार मेहरारू सबसे नीक बात है, हम जाता है वही देखी थे। तबे कहत रहे तू लाइन जरूर मारबू, चला धान काटे। तू छोटका बहुत अच्छा हो, समझू कि नाई? का हुआ, ई कल्ला है? चला धान काटे, मन एक नहीं है। एक तो दीदी रहिन काटत रहिन, भाग गइन, देख लीन ना चली गइन। अब हम काटी धान। अच्छा बाबा भाग गइन, पता तो पाई गइन। का हुआ, अच्छा बाबा, तोहन मजा नहीं आता। काट तू ना, हम तो काटत हई। कजनी कहाँ चली गइन भौजइये, नाई देखात ही है। बनरा भतरा हमार दकहाँ आवत रहा, लागत चला गे घरे का। हम सोची एहरई आवत आटई है, कन्नी क्या हो ना दिग्याड़ू चलान तब से। ऐसे चलब रामायण में काल छानब, खूब मजा आए। हे। अरे भौजी हट यार, देखत हई कहाँ गन। हे या बाटी। ओ, फंस गए। हंसिया कहाँ धरू? हंसिया? हाँ। का हंसिया ले है राजू? अरे वही खेतवा में का मछरी पकड़त रहू का? अरे बक पागल, तुमको लगता है हम हंसिया से धान काटने आएंगे क्या? हाँ। और का करत रहू? या मुँह में कुल माहो लाग बाटे, ना देखात बाटे, गंडो। ई का होत है, अंडो गंडो? या जौन धनवा में रोगवा लाग बा पियर का। फंस गए छिनारी के, उ त हम जानते ही कहा। तू घरे से बाहरे ना निकली सैया। हमार मम्मी पापा सोना के नाय तौल के रखे रहेन, और यहाँ कछार मार मार धान काटत हऊ। अब सही बात है, हमें दू ठो मनई कम करे के पड़े। अपन चाहे लोटबू, चाहे पटबू, चाहे पूरा घरा खनियाबू, लेकिन खेतवा में कमवा अरे करबू। पहले सुनत, उ पागल है, हम काटब? हाँ। उ त हमरे वजह से भौजइयन दौड़ दौड़ काटत रहिन न ओन्हन, इही के नाते। तब तू बर्फी खात रहू, वहीं बैठ के हम देखे हैं न? कहाँ हथवा में हंसिया नसीब बा? लइके धनवा के पुजवा पकड़ पकड़ बर्फी खात रहू। बर्फी कहाँ नसीब बाटई हमरे छिनारी, गुड़ मिल जाए उहे बहुत। अब चला, अरे माई बोलाए से कहे पतोहिए के बोला लिया, वो धान सटकाई के बा। ई मरिगौना बोलाई दे तब ना। अपने मइये परब जैसे हो, पक, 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 पक कह के भले मुँहे में दाँत मारने, पक, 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 पक जोते रही वही। चलबे कैसे, ऐसे का करत है? चलता ही भौजइयन कटवाए ली, हम खड़ी है ना तेन हम। नाही, मम्मी हमें पठाए सक, बहुआ के जाता आजू लिया आवता, कुल धाने के पसारा भा बाटे। हम कहे है कोई कुल नाई करत, लेकिन मम्मी कहे से आए, ओसवाए, ओसवाए ले, पटवाए ले। भी लगे खिचड़ी लाइक जनवरी में आउब 14-15 के। अरे अब हम फिर तोहे लियाई का आउब, लेकिन अब देख ले तू काम वाम करत हो, करियाबू ना टेंशन, ये ले फेर लवली लियाई तोहे दे देब। फंस गए। चला। कहाँ चला? अब तो प्रेम से बतियाता ही, अब हाँ घसेर के ले चलब, अब हमार होइ गई हऊ। कहाँ चला? हम धान नाई काट पाइत। काटे के नाई बा। हाँ। खाली हंसिया लगाए के ऐसे ऐसे रगड़े के बा। फंस गए छिनारी के, ना हर जाइए ना कहीं हमका लिया क्या इन खेते में। हे सैया, और एक चीज तुम जानत अपने वाइफ से धान कटवाओगे बेबी? हाँ, काहे ना कटवाऊ, हमहू काटब संग है। आय हम एक जने के संती काटब, तू इतना मोट खाऊ, दुई जने के संती काटू। हम 12 बजे एक दइया खर मारे आइब, तू 1-2 बजे काट के आराम से घरे चली जाऊ। चला काटब, दुई प्लेट चाउमीन फुल, हुक्का नूडल्स और ओकरे बाद मंचूरियन का प्लेट और चाउमीन और चाट, समोसा। इतना त हम तोहे रोज खियाइब, खाली एक बियाहवा वाला खेतवा काट के सटक ना आवा पूरा बस। नहीं राजू, चुप रहता, भूखी है हम। चला। हम मंगर भूखी रही था। अरे चला, तोरे मम्मी से कह तोहार झोला पैक करवाई। कहाँ चली? घरे चला, धान पीटे के बा, आवा। आ तरीक बज गए छिनार। का करी, हमरे टेंशन भवा बाटे। दामाद जी गयन खेते में, अब हाँ देख लेही हमार बिटिया धान काटता त का कही। औ तौ हम। का रे मम्मी, भौकाल मार दे है दुनिया भरे के। त का करी? कहू रेस्टोरेंट में चाट चाउमीन चाटत हन। त आ गए रहे का बिट्टी? मिल गयन का? हाँ, होटलिए में से आए रहे ना। ए तो खेते में हथिया लइके कुल धान काटत हन। का लइके? हंसिया लइके। हम कही तोहरे माई के हथिया लइके। हंसिया, हथिया, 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 हंसिया में हमें फर्क ही ना समझ में आवत। तब का चला जब इतना हम हथिया, हथिया है हम ना चलाए, माई भेजे सक जा लिया के आवा, और मनई के ना जल्दी से विदाई करा, हम चली। देख ले रहन का बिट्टी? और का ना, वहीं एकदम टंगरी उठाई उठाई काटत रहे धान। एक तो जान तू, जवन भौजाई है, इन्हें इतना कटावत है, हमें बिना कटता ही ना रही, मजबूरी में काटे के पड़ा, तब से देख लेहन। तू तो गई रहू मेड़े बैठ के कटावे, तो का करे काटे अरे जौन तोहर दूठ कंटैनिये नहीं, उन्हन काटे दीहिन है। मारा तन सोड़ उपार देही हमार के। अपना कटते ना लेन बिना हमरे। 2 साल होइ गए, जाए कुआं टिक्के पे सेंकत हईन, हम लियावत हई, चार चक्का से छोड़वावत हई, चार चक्का से आना ही आवत हई, और इन्हें छाए छाए रखत हई, जौन मांगत हई तवन देत हई। हम तो सोचत हई बड़ बड़कवा घरे खाइन बहुत नगद होई, हम जाने होई ते धान काटत हईन तब तो भैया अब तक कटवाए रहा हो। ए, चुप रहा, चुप रहा। चुप न रहा, जल्दी चलू। अरे दमाद, उ काटे ना आइ गए रही, भौजइयन कटावत रहिन, उही के मारे गए रही मेड़े बैठ के देखइ। काटे गई रही हो चाहे ना गई रही हो, उ का काटे? लेकिन अब 2 साल होइ गए नहीं बहरे निकले सिखावा, आ जाए घरे कह बहरे निकलाई। उ घुसुक पबई न करे, का खेते में जाए। वही कहत है, "ए मम्मी, मैं जाए जिन दे, इन्हन हमें मिल के धान कटवाई ही, कुल करिया हो जावे हम खेते में, हम ना जाब।" इनकर गोराई ने दाकी लिया अब चिन्हू अपने बिटिये के, जौन घामे में ना जातिन, हरदिया नहीं न पियर पियर, चलही तू ही घमवे में खटवा। ए भैया, अबे तू जा दू चार दिन, अबे हम विदाई ना करब। हाँ, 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 और का ना? ई रहे। माई, हमें बिगड़े, हम चार चक्का कई के आई है। अरे छोड़ा चार चक्का, हम कई के भेजवाए देबई। खिचड़ी बा। रजवाड़े के घरे खाई हम। तब हम जाई। अबे हमार मम्मी ना आई होबा, देखे होबा त छोला समोसा घरे में बैठ के खात होए। हाँ, बालू चालत रही तोहार मम्मी, हर बीनत रही। का रे मम्मी, दमादे के आगे बालू चालत रहे? अरे चालत नाहीं रहे, बेटौना लेके जात रहा, वो भर भर देत रहा। अच्छा छोड़ा, हमार बड़का भैया ऑफिस में गा बा, कहत रहा जीजा यही बताए काजू कतरी लियउबै, और हो जो रसमलइया नाहीं होत। रुक भैया के फोन लगाई, ऑफिसिया में से निकरे न, एसी में बैठा होई ना। भैया के फोनवा तोरे घर में होए, काहे भैया त पिछोरवा से लेबरई करत हन तोरे घर में। खुदे देख ले रहन, हमसे बतावत रहन। का? एक के सार बसरवा उहउ लेबर निकला। मतलब कुल पोल पट्टी खुल गई बा? हाँ, देख ले रहन। तो बताए हो तू, हम कहाँ कतई झूठ है। आ लेबरई नाहीं करत हन, पाँच छठ मनई लाग होइहीं, देखे होबा, खड़ा हो ठेकेदारी करत हन कि ये काम ऐसे करो, ये काम ऐसे करो। उ तो दूसरे के करे गे रहन, हम आपन घर बताए दे रहे। तोहार भाई देवाली पानी मारता और तोहार बाप प्लास्टर करता है। उ तो हम देखबे नाहीं करे कि इंजीनियर और मैनेजर सब जने संगई बा हैं। अरे तोहे बताए रे, हमार पापा मिस्त्री हन ना, बड़े ठेकेदार हन, इहारी बिहारी कुल फेल हन पापा का आगे। तबे कन्नी लेके लपटा रहन। त अपन काम हमें घरे के कई न लई। दतावा बरस ले काई साफ करत रहा। अरे मोरी माई, केतनी बेइज्जती होत आपन। आज हम जाने ये घरे का असलियत। हे हो। हटाओ हाथ। ई क्या करत है? तुम सैया है, ई बात तोरे माई के ना पता चले चाहे कि सरवा तोहार दिवाले काई छाटत रहा। 5000 बिदाई दे बाबा। 500। 500 जैसे दिहाड़ी ले आई है हम 500। एक जीरो हटाए के 500 में डील डन करा। 2100 रुपये भाड़ा दे गाड़ी के, चला। 70 वाली। हे मम्मी, भेजे नहीं। नहीं, हम कहत है बिदाई ना करब। अब धान हूँ जात ही। हाँ, जा। देखा। और कबहूँ लिया जा भाई। धान पिसान कट जाए, ओसाए ओसाए लेबे धान पिसान, तब खिचड़ी बाद बिदाई करब। चलबू कि ना तू चलबू? देखा का होए जानता है, अगर हम ही रह जाबे ने, तब बदवा में हवाई लगबे तो एक बोरा चाउर, गेहूं, चूरा कुटाए, गट्टा लई, कुल लई के अब धान उन कटान बा, चूरा उरा कुटाए लेब तब भेजब। तो तू सब ही समझा, हम चले। हाँ, जा। नाही रे, कहाँ हम जात ही? काहे के नंदोई चला गएन? नंदोई चला गएन, हम ना जाबै। कहो दीदी, जात हू का? बक पागल नहीं, तोहन के के कहत हम जात ही? जात ही, तो से खुशियाली मचावा। हे मम्मी, देखत है, ए सभी खेत पूरा छोड़ चली आइन है पटियाती में। हम चली आए, तेउ चली आइन। पटियाते और झटियाते में ना आए, आए रहन नंदोई कहत रहन, कहाँ गइन? तो नंदोई हम लिया के आए हैं ना तोहरे? तो का तू से चली आऊ, जा काटत जा। काट के बतौरी में घुसकत नाई रहे उही में, जानू कि नाई? अरे, इन्हन काटी नाइन। फरफर हई। तब तो हाँ, हमन पातर पातर हैं। पूरा काटी ना, तो नरकटिन लिया आई हो, कटबई करी इन्हन। पातर पातर हैं, सटा सट काटे हुई ही के। हाँ, जैसे इन्हन नैहरे में इहे कुल करे हइन है, लेहना फेहना पे, मजूरी पे, त का होए? हम कबहूँ खेते के डाँड़े गई नाई हई। हे देखा, ज्यादा बोला जिन, करत ना रहे हम सबे, तोरे माई के वजह से करत हई, मजबूरी बा है, जानू कि ना? अच्छा, कनवा के धुआं जिन निकाला हमरे। अच्छा, जा बिट्टी के हमरे कनवा पानी चला, चला, फार जिन द। हाँ, हाँ। मैगी बनाऊ छोटकी भौजी, मैगी, मैगी। मैगी नहीं, आग बनाई देबे, खाई लू, बर जाबू। जन मेकअप करे हो ना, और मेकअप I जाए। जा, अच्छा, पानी लिया। हम मेकअप नाई करीत, हम ऐसे सुंदर लागित है। पानी ले ले। हाथ फेस वाश रगड़त हूँ सबेरे सबेरे, भोरवई में। ये भगवान। एलोवेरा लगाउबू। एलोवेरा नाई होत, एलोवेरा होत है। एक दिन तू आपन दतवा साफ कर ले तू, राखी लेके, त दतवा देखे मा खून जरत है। देखत है मम्मी, अपने पतोह कैसे भैया नहीं से किस करत होए, मुँह गन्हात होए पियर पियर। अच्छा, एक काम करे, इतना धान काटने है, हीरवा को थो दे दे। का? अरे छोड़, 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 हमार काने में का पागल है का? काने में का देबै? अरे पागल देखात हई हम। अरे का इन्हन कंजरियन के बैठा ले हो बगले। जे उठ के पानी लियाओ। ना बनाई। जे उठ। ना बनाऊ बाप। हम बनाऊ, बनाऊ ना जात हई ओला रे, जान गयो कि ना आई बहुत बनत। ना बगले कंजरी निसस बैठ जाथिन त हर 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 लगाइ देथिन। दमाद जात रहन, नाई कहू कि 500 रुपये जेब में नाई देई। इतनी मेहिन हऊ। अरे बिटिया, ध्यान नाई बिसरि गए। चुप, ध्यान बिसरि गए। जानित नाई का मम्मी, बचपन ऐसे इतनी मेहिन है। डब्बे वाली में लियाई जाए टेसन, 10 रुपये गोड़ा पाव खाए बिना बजारे में छोड़ दे। हम पैदल पैदल आई हराई जाई। तब समय उहे रहा। समय उहे रहा, 10 रुपये निकलतू तो नाहीं मिर्चुक के पाँच भई रहा तू। ऑनलाइन से भेज दू मोबाइलिया पर के। हाँ, ऑनलाइन से भेज दे, फोन पे, गूगल पे कइ देब। हाँ, गूगल पे कइ दू, हम दे देबई। हाँ, दे, ऐसे दे होतू तो जलवा रहत, हाँ, दे। अरे, वो जिद्दिया गयन, चला गयन हुला लला कइ के, तो हम का करी? जान नदी गड़ मिठाइयो तो ना लिया। मिठाई तो ना लिया रहन 1 किलो, का ओकर दाम देई? हाँ। नहीं तो हम खुदे जेब में नाहीं देई। तो हम काहे भात खवाई लेबई? का भात खवाई पाएन, दुनो जने के बियाह करू देबो नाहीं केहू। का पाई, जब उन्होंने खुदे धुआं फूटा रहा, न चैन अंगूठी पाइन, तो का देई? ओइसे ओ नदी गेड़ू बियाह के पहिले ही जब कोली कोली मिलई आवत रहन, कहियो दाई तोरान हन, लात खाए हन, त का होई? भात खवाई लेई, 15 दाई भात चापे हन, का भात त पहिले से खा लेत रहन तब। लेकिन अम्मी तोरे जेब से 10 रुपये निकलत ना, काखत काखत निकालत है। पैसा बहुत मेहनत से आवत है, पैसा कदर करबू ना, जो लुटावत हो ऐसे ना, 10 रुपया ना, 1 रुपया टाइम पे ना मिलतई। टाइम पे ना मिलतई। का मतलब धरी है, वहाँ निपुर जाबू, कुल रह जाए ही। निपुर जाब, निपुर जाब, जे रहे ते ले हमार लड़के के देला। तब, और जियत बे 1 रुपया लड़कन के ना छिड़क देबू। नाही तो जियत पे ना देब ना। अब मम्मी चलते बहकाउब। ए मम्मी, हमार कनवा में एक देख नकली चलते, जौन धरे हो कुल झुमका बनवाई लेत। तब तो झुमका गढ़ाई देबे, जा अपने सास ससुर से मांगा वहीं। हमरे नाई हन का बेटी के पतो तो हैं झुमका गढ़ाई देबा, उ फुसलावे हमका। केकर कमाई पाई? का रे कुकुरा? माँ भैया ना कहत रहा छोला खियउबै, संझा के लियाई चलबै, तब ते पानी ना आवत है, देवाली पे तरी करत है ना। भतार आए रहा हमार त ओकरे सामने बेइज्जती कराई देहन, हम फेंके रहे, हमार भैया इंजीनियर हवै, ई है, ऊ है। उन्हीं से का पता झोला छाप है या ईंटा गारा करत त बेलना पड़ा बा। कन्नी कैसे बियाह होई गे, नहीं तो रण वही रहते ने। वो कंटाइन लिया आई हन, हाँ। चलते ही मस्त से सोवई।